हम का करी भैया, हम खुदे भिखारी है, तोसी बड़ा हम। दादा, दादा, का बुढ़िया कैसे नाचत हो? अरे तो भाई, हम बताए, का बताए, इतना अरे दादा, दादा, जंघई है का रे? बहुत बढ़िया बनाए हैं भैया ये सरकार। जंघई जंक्शन, अरे दादा, दादा। इधर सुना। हाँ। जंघई वाला तो बोर्डवा ही ना लगा बे यार। ना देखात यार हमहू के। तो कौन लगा ना? ना, ना देखात। छोटे? हाँ, बड़े भैया। अब देखा, ये ऐसे काम ना, ये ड्रेस चेंज करबा? हाँ यार, ये ऐसे जींस में केउ देबन के भीख? भैया, सुनो तो, जंघई में ना बहुत ज्यादा पब्लिक बा और भीखो मांगे बहुत ज्यादा मिले। अच्छा, आज समझा? तब आज संझा की जुगाड़ हाँ, संझा ना, 70 छोड़ा। हैं? खंभा। हाँ, समझे? तब तो आज बहुत मुर्गा वाले लेग पीस ले। हाँ, चल छोटे, हाँ, चल, चलो, चलो, चल छोटे। चला। हाँ, बड़े मियाँ। चला, पहले मुँह हाथ धोवा जाए यार। पहले बकायदा मेकअप जौन बढ़िया से। हाँ? मुँह धोई? हाँ। जाबे? आई। ए, लाइट मार का बे? का है बे? देखी तोर के बे? आई मस्त। हाँ, सारे, ये कौन टोटी लगा दी है सरकार यार? ऐसे ऐंठे वाला रन सही रहत रानी, एक दाबे पड़ता है। आराम, आराम, इधर सुना, हाँ। मुँह हाथ जिन धोवा। ऐसे चला, कपड़ा तौलिया से पोछ ले, चला। हाँ, चल, अब चल, चला। चल, चल। हाँ, चल, चल, बड़े। हाँ, चल, छोड़, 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 चल, चल, चल। ना, ना, के रो, चल, चल, एक ही कर, चल, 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 चल। इधर सुन। हाँ। भाई, वहाँ पटेल, हम यहाँ पटेल, समझे ना है? एक जगह दिन लगा रखा, सब जान जाई, समझे ना है? जा, छोटे, जा, जा, चल, चल। का भैया, हमका बम्बई जाए के जगह से कौन ट्रेन जाए? बस ये गोदान आ रही है। गोदान? गोदान आ रही है। कहाँ तक जात भैया? जाए कुर्ला। अरे भैया, अल्लाह के नाम से भैया दे दे, ए भैया, भगवान नाम दे भैया, ए, दे, दे भैया, ए, दे। जा, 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 जा। आगे बढ़ा भैया, दे दे, हाँ, भैया, तार लड़का बच्चा सियान होइ जाए अबे भैया। शादी ना होए तो लड़का बच्चा का सियान होइ जाई अच्छा यार। भैया, ए, भगवान दया, भगवान करे, कृपया करे, आपका वो दिन बियाह शादी होइ जुड़वाए। ए यार, हटो, भैया, 10 रुपये दे भैया। आपके सफर लंबी होए भैया, दे दे, बढ़िया भैया, दे दे। हटा यार, इतनी हाथी है, शरीर अरे भैया, हमार माई बीमार बाटिन भैया, दे दे भैया, दे दे, ए भाई, दे दे भैया। हाथी है, शरीर में खाए कमाए लायक जाए, खाए कमाना चला। अरे भैया, मजबूरी बा, समझा भाई, नाहीं तुम का दे, भैया, तोहार आशीर्वाद कसम, तू बहुत कमाबा, टेंशन जिन ला भाई, तू समझ ला आगे तक के यार, दे भैया, तू देख, हमरो ए, दे भैया, दे भैया, ए, दे भाई। अरे यार, जे हट, हट यार, जे जल्दी। ले, 100 रुपये देते ही खाए पी ले खूब बढ़िया से। अब अरे भैया, कसम से आशीर्वाद हमारा है, तार दो बिया जा, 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 ज्यादा जिद खाओ। भैया। हाँ, जा। अच्छा, चला भैया, चला, चला। अरे यार भैया, कसम से मनई बहुत बढ़िया रहन यार, 100 रुपये दी। लेकिन सार पहले सार किचाहिन करे से। ओए भैया, कसम से आज पिए भरे खोज जुगाड़ है। भैया, ए, ए, भाई, ए, भैया, दे दे, दे भैया। दे भैया, दे भैया, ए, दे दे यार, भैया, दे दे यार। कस भैया, कस। कस? हाँ। अरे भैया, भीख मांगत भैया, दे भैया, दे, 10 रुपये दे, 5 रुपये दे भैया, दे दे, 2 रुपये दे। भैया, नौकरी उकरी कई लिए होते हैं, शरीर अरे यार, कसम से इतना नौकरी, इतना नौकरी संघर्ष करे ना भाई, इतना दौड़ लगा ना, जब जाए हुआँ ना, कहूँ दौड़ में फेल कर देते हैं, कहूँ मेडिकल में फेल कर देते हैं। कितना सरकारी नौकरी पीछे के भागी दे, और देखा तो चप्पल भर के ये स्टेशन पर इन्हें पाए, वही पाए ना, ये गोड़े चप्पल पहने भैया, दे भैया, 10 रुपये दे भाई, दे दे। ले भाई, आप कहाँ है, ले का? हाँ, बस भैया, ये कसम दे भैया, तोहरो नौकरी सोकरी लग जाए भाई। बस, बस, बस भैया, बस, ऐसे दिहे रहे, हो जाए। हाँ, बस भैया, आशीर्वाद है, ठीक है, ठीक है भाई। अरे भाई, कसम से यार, 100 रुपया ये, 20 रुपया, 120, 120 रुपया पाउच मिल जाए अंग्रेजी वाली, कसम से। देखी सार, छोटका कजनी कितना कमाने कहाँ, वाह सार, हुआँ लटका बाटे अब ये। अरे अल्लाह के नाम से दे दे रे बाप। दे भैया, दे भैया, दे भैया, दे दे। बहुत 2 दिन हो भैया खाना खा, दे भैया। उदय भिखारी भाई यार, का तोहका देई? दे भैया, अरे भैया। हाँ, सलाम आए, कमा खा। भैया, अपने मेहरारू को परेशान कराओ भैया, दे भैया, दे का भैया। कही तोहका? 10 रुपये दे भैया, दे खुदे भिखारी भाई यार। तू खुदा भिखारी बा। हाँ। दे भैया, 2 रुपया। ना, न दे भाई। दे दे यार। देखी जब हम बात ना कुछ यार। दे भैया, बहुत जरूरी भैया, दे भैया। यह 2 रुपया बचा बा गुरु। ये 2 रुपया? हाँ, अब हमारे पास पैसवा ही ना आए बेटे। ते सारे हम बहुत भिखारी है का? हाँ। चल सारे, मैं 100 रुपया, 10,000 रुपया रोज दे। चला। चल बे। चला। लेकिन सारे तो नियत ना सही दिखा तू। काहे? का भा बाटे ते सारे चोर जनाते। नाही यार, चोर ना होई यार। ना, तो चोर जनाते हो, तो नाही यार। हाँ, चोर है तई। ए, सारे एक्को देबे ना बे, सारे एक्को, कुल भिखारी बैठन सारे। जा सारा जा, जा तुमने जा, सारे नाहीं तो। कैसे? हाँ भैया। पाए ना कहो? ए भैया, 2 रुपया पाए बस। हम तो 120 रुपया और 3 रुपया पाए हैं। ए, जब हम लिहे सारे, तो कम हो जाए। 120 रुपये पाउच आई जाए। हाँ। समझा, मैंगो वाला, चला हो जुगाड़ हो गया। अब तू कितना पाए है? 2, 3 रुपया। 3 रुपये पाए? हाँ। वहाँ देखता ना, बैठा है सारे, वहाँ जाता ना, वहाँ भिड़िया में। हाँ। वहाँ भिड़िया जाता ना, जा, जा तो। ना तो यहीं से फाड़ दे गोड़वा पे के लिए। गोड़वा गिर जा सारे के, बाबा दादी करे, दे दे सारे। हाँ। तू जा, तू जा, जा, जा। हाँ, रुका, बैठा थे, पनिया पी ली, पनिया। अरे यार, पनिया। हवा पर से गिरी बेईमान। भैया, दे भैया, दे भैया। का बे? दे भैया, अल्लाह, दे ये भैया। पानी ना तो भीख मांगे चला है। अरे दे भैया, तोरे गोड़ो गिरते भैया। हट, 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 हट। अरे दे भैया। अरे हट, हट, मार, छूट जाए। भैया, मेरा मेहरारू का ऑपरेशन हो भैया, दे भैया। ये सारे के दे भैया, दे भैया। ले जल्दी भाग। ओ, चल, निकल। सब वाले भैया, निकल, सब वाले। निकल, चल। चला सारा 20 रुपया मिली बे। दादा, एक बीड़ा तनी सूती खाई ले, तो हो आगे काम आई। का बताए भैया, कुछ आगे काम होत है नाई बाटे, का बताए। दे दादा। हाँ? दे दादा। का दे दे? अरे दे, भिखारी है। अरे भिखारी यार, हम का करी भैया, हम खुदे भिखारी है, तोसी बड़ा हम। अरे दादा, दादा। का खाता है? तो मुड़िया कैसे नाचत हो? अरे तो भाई हम बताए, का बताए, एक दिना गा रहे भाई बनारस। हाँ। उहिन पता ना कवन लड़की आए, हमका छुई लिए से। हाँ, लड़की छुई तो मुड़ी ना चलेगी। अरे तब भाई ऐसे होई के बाटे, इहिन स्टेशन पर रोज जाए थी, चेक करा थे, कई का दिन बिता जाते, फिर से छुई लेते, तो सही होई जाते। उहे हम आए हैं भैया, समझे? बड़ा गजब नाचा दादा। अरे गजब का भाई, हम परेशानी में रतिया सोच तब वैसे हिलत रहत है, और हमार मेहररुआ काट का हिलावत है। अब का बताए हम का हिलावत है। दे, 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 दे। अरे ना भैया जा, हम यहाँ खुदे रोज जावत है, अपन बोकरी छोड़ के दुआ उआरे आई है। अरे दादा, दादा, दादा। मेहरारू का ऑपरेशन कराओ दादा, बहुत, बहुत दिक्कत, बहुत भारी दिक्कत है। अरे नाही भैया, हम ना दे पाओ। जा भैया, आगे दूसरा देखा। नहीं देबे? नाही, नाही। तो जिंदगी में तो आप मूड़ी ठिकाबो न करे रहे। अरे कौनो बात ना भैया। और झूल जाए इसे। अरे दादा, दादा। अरे दादा, का बताई रे? ये दादा, दादा, दादा। हाँ। का भैया? दादा, का आपके? अरे भैया, एक लड़की छू लिए तो बस ऐसे अरे दादा, आपको पता नहीं, दादा, का बताई दादा, ट्रेन ये कौन जाए होता दादा? अरे ट्रेनिया भैया, कहाँ जाबा? मैं तो बम्बई जाता, देखा था, टिकट जल्दी ले चक्कर में, वहाँ पे चक्कर में छोड़िए। और दादा। भैया हम ना जाने, भैया हम यहाँ ना जाने थे। अब तोका जहाँ जाए बा, हे बाबा बैठन पिछवरवा, उनसे से पूछ ले। अरे दादा, दादा। ए दादा, बता दे। भाई ना, हमार बोकरी हुआ हेराई जाए। अरे दादा, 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 हमार अरे हम का जानी हो। अरे ए भैया, तेरिया कैसे रखा है भैया? एको मिलबा, अब 120 रुपया मिला बाटे। कबे? हाँ, बड़े भैया। छोटका? हाँ, बड़े भैया। पाए तो कुछ पाए नहीं। 3 रुपया, 20 रुपया पा रहे, पता नहीं कहाँ गिर गया यार। गिर गया? हाँ। ओ, ये चखना जुगाड़ कहाँ से होए? हाँ। चला इधर सुना। हाँ। चला गुरसेनपुर स्टेशन पे। हाँ यार। वहाँ बहुत दयालु आदमी है। वहाँ नंबर के कहें, चला वहाँ मिल जाए, समझा ना? हाँ, चल, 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 अपन ड्रेस चेंज कर बा, चला बा कि चला बा? चला। ए, अरे, हाँ। सब कुछ चश्मा का बे, छोटका? ए, रखे रे। ए, सारे, हमहू से बड़ा भिखारी हैं, का इंतजार है? अरे, चोर है। ले सुन, हाँ। चल छोटे, अब चल। चलो। चला, अब गुरसेनपुर चला जाए, हुआँ, ठीक है? हाँ। आओ, चला, चला, चला। चल छोटे। इधर सुनो, छोटे। हाँ, हाँ। चल, तुम बैठे, ए। हाँ? ए, हट, हट। ए, बे। अरे, बड़े मियाँ। ए, उठ, हट, हट। क्या हो? पहचाना ना, ये का? अरे, बड़े मियाँ, तो चश्मा? हाँ, ए, हाँ यार। तो चश्मा। चश्मा है। कर तो, मत सोच रहा है। तोहार है। ना, अपना उसे टूटा, अपन ना रहने दे, चल, हट, हट, चल, हट। कब यार? बैठा बाबू का आराम कर, बम्बई हमके जाए के गुरसेनपुर। ई बतावा। हाँ। तो लोग गुंडई बड़ी के का हमारे जंगाई में? अरे तो और का, का समझा, ऐसे तो समझा काम का सोए के? हमारा इलाका हम आइन उठाए फेंक दे हैं। तो इलाका, इलाका कुकुरन खोत है। बैठा है ना? हाँ। हमारे 36 कुकुर बटोर के लेके हाँ, जा, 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 हट, हट, हट। हाँ? हाँ, जा, हाँ, जा, जा। ई का देखत बे? पता ना सर का देखत बे। का बे? देखत, का बे? तोहन कभी पैसे दे रहे ना भीख में? अच्छा, अब आई पहचाना का? चश्मा उतार कर तो का आन्हर रहा का? आन्हर रहा था। हाँ, तो धंधा टाइम राम भीख मांगत रहे, अब हमारा धंधा टाइम खत्म हो गया, अब हमसे जाती अपने घरे घरे। अब जाब उग्रसेनपुर स्टेशन, हुआँ कुछ माँगब, फिर ओकर बाद चला जाब इलाहाबाद, बम्बई से चला जाए, सब स्टेशन माँगित हम सब। तुम्हें मतलब पे बहुत बड़ा आदमी हो गया। अरे 10,000 रुपया रोज कमाई थी, बताओ, हमें साथे चले के होई तो। हाँ? हमें साथे रहे के बताओ, 10,000 रुपया रोज कमाई थी। ठीक, हम अपने माई से पूछ बताउब तोका। बतउबे? हाँ। तो ठीक है, उग्रसेनपुर स्टेशन हमसे मिल लिया आइके। ठीक, जाते ही। हाँ, ठीक, जा, जा। माई पूछ का होता है। हाँ, हाँ, जा, जा। ए, ए, हाँ। चला, उ कहथिन, एक ही बिसलेरी पानी ले ले, हाँ। और दो पैकेट नमकीन ले, हाँ। पिया जाए, फिर ओके बाद स्टेशन पे पियाई होई। हाँ, ले बैग पकड़, चल, चल, चल। चल। धंधा होइन गा बा, अभी चला हूँ स्टेशन काम होइ जाए कुछ। हाँ, हाँ, चला। चल। चल छोटे। चला।